होलिया मा उड़े है गुलाल की बना बोले सारा रा रा। सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा, हो मौसी, सारा रा रा। होलिया मा उड़े है गुलाल की मना बोले सारा रा रा। हाँ, आई गावा होली के त्योहार की मना बोले सारा रा रा। सारा रा रा, मौसी, सारा रा रा। आ देखा मौसी, बढ़िया तगड़ वाली पिचकारी लइके आ है, दुई ठावर। अबकी दुइनो हाथे से होली खेलब। आ देखा टोपी वोपी सब ले आए है यहाँ, पूरी व्यवस्था होइ गए बा होली के। तोहर पिचकारी टिचकारी के चूल्हे भार में। पहिले ही बताओ, जवन हम आइटमवा मंगाए रहन, ओका लाए है सो कि नाहीं? अरे लाए है मौसी तोहार आइटमवा, तोहार फरमाइश है, हम थोड़ा नकार सकी थी, लेकिन वो रसगुल्ला बड़ा महंगा रहा मौसी, यही ताईं बस 5 किलो लायन। अरे तहीं से कहे रहन कम से कम 10 किलो ले आइस, 5 किलो रसगुल्ला लेके आया है तू। अरे 5 किलो तुमका कमाई बा मौसी, 5 किलो खाओ, ओकरे बाद अभी गोझिया सोझिया बनत बा, वो खाई लियो। आ केतना बड़ा पेट होई गा बा तोहार। अच्छा, अब तो हमार पेट देखत हइस। अरे तोसे ना होई पावे तो बताई दे, हम चली जाई अपने सुखवा घरे। हाँ, हमार सेवा पाती तोसे ना होई पावत बा। सच्चे सच्चे बोल दे सामने, हम चली जात है यही लागे। अरे नाही मौसी, हमार कहे की मतलब नाहीं रहा, कहा था ये 5 किलो लाए है रसगुल्ला लिया, खाओ, ओकरे बाद बिहान फिर जा बजरिया से आउब। लाओ, अच्छा ला, जौन ला है लाओ, खाई पहिले देखी कैसा रसगुल्ला है, डुप्लीकेट ला है कि ओरिजिनल वाला। अरे मौसी, बहुत बढ़िया नरम नरम रसगुल्ला लइके आए है एकदम, एक मारा पहिले हम एक ठीक चीख लिहन खाए के, ओकरी बाद लिहन है। ए झुन्नी लाल हलवाई के दुकानी के रसगुल्ला आया, जनबई करत है केतना बढ़िया मिठाई बनावत है, केतना फेमस मनई है। हाँ, सुने तो है हमहू कि झुन्नी लाल हलवाई बड़ा मशहूर हलवाई है, अपने जिला में बड़ा फेमस है, उनके खीर मिठाई बहुत बढ़िया रहत है। ला देखी तो रसगुल्ला वसगुल्ला किस बढ़िया बनाए हैं। हाँ, लिया मौसी, यही घरवा में बा, लिया खाई लिया। लावा तब तक हम आपन पिचकारी सेट करे रही, तौने बिहान फेल ना होए, हाँ। अरे कहाँ बा रे हमार रसगुल्ला? ई का बा? पुड़िया में रंग वंग का? हाँ, हाँ मौसी, वही में रंग वंग रखे है और बहुत आइटम बा, होली ताई लाए है। देखियो नहीं तो रंगा वंगा खाई लिए रसगुल्ला समझ के। अरे तोरी खान हम मूरख नाई है कि रंग और रसगुल्ला न चीन्ही पाउब, बतावत है। अरे मतलब मौसी, हम कहत है वही नीचवा बा रसगुल्ला, देखा नीचवा बा, ऊपर रंग वंग होए हमैया। हाँ, यह बा मिल तो गा। अरे वाह, देखन तो बड़ा नीक लागत बा। देखी अब खाए के बाद कैसा लागत है। हाँ, हाँ, मस्त तो बा रसगुल्ला बा। हाँ, तो मजा आई जाए। रसगुल्ला बहुत बढ़िया लाया बा बनवरिया। अरे मौसी, अकेला ना कुली खाए लिया, कुछ रख दियो हमरे सबकी ताई। अरे हमरे देखी देखा तो खवासी लाग गए। यही के ताई कहे रहे कि 10 किलो ले आइस, तो 5 किलो लेके आए हैं रसगुल्ला, वही में कहा था हमरे सबकी ताई दे दिया। तोहरे सबका खाए के हो तो बिहान ले आ जाए के। हाँ, ये का हम अपनी ताई मंगाए हैं तो हम खाब अकेला। ये में तोहरे सबका हिस्सा पिच्चा ना लागे। अरे अच्छा खा मौसी, खाए लिया, तू ही खाए लिया, तू खाए लिया, वो जान लिया हमारे सबका पेट भर जाए। अरे मोटकी का करती बात बस, अबहीं तक गोझिया ओझिया बनाइस कि नाहीं? अरे बनावत ही होए मौसी, अब थोड़ के थोड़ा बनावे के बा, सही घरे बनावे के बा गोझिया बा। 5 किलो खोआ वाला रहन तो टाइम तो लगबे करे बनावे में। अरे बनवारी बेटा देखा, दुल्हनिया गोझिया बनाए हुए तो लाया तो खाई देखी यही रसगुल्ला के साथ कैसे लागत है। अरे मौसी पहिले एक चीज खाए लेतू तो अब गोझिया फोझिया मंगावती हो। हाँ, तुहूँ जैसे मनई है एकदम लिबिर लिबिर करे है। अरे खोवा गोझिया वाला बनाए बा, देखी तो कैसे बनाए बा, पहिले टेस्ट का तो कैली। आ मौसी तुहूँ जैसी है, गोझिया सोझिया छोड़ा, पहिले रसगुल्ला खा जौन लाए है 5 किलो, ओकरी बाद अब गोझिया चोझिया खायू। अरे जवन मजा ई झुन्नी लाल हलवाई के रसगुल्ला में बा, वो गोझिया सोझिया में थोड़ा बा। अरे लड्डू मा मजा ना, पियला मा मजा। हाँ, लड्डू मा मजा ना, पियला मा मजा। अरे नहीं मजा बा चुल्ला मा, काहे तू गोझिया का तरसेलू मौसी, बड़ा मजा रसगुल्ला मा। बड़ा मजा रसगुल्ला मा, बड़ा मजा रसगुल्ला मा। काहे का गोझिया का तरसेलू मौसी, बड़ा मजा रसगुल्ला मा। हाँ मौसी, गोझिया टोझिया छोड़ा, पहिले रसगुल्लावा खा, ओकरी बाद अब्बे खाए गोझिया ओझिया। का रे बनवरिया, ई कवन मौसी हुआ रे तोर? कहाँ से बुढ़िया के बलाए के रसगुल्ला खवावत है? हुआ नई वाली। अरे कैसे नई पुरानी रे मौसी है? तोर एक मौसी है वही दिल्ली वाली, अरे नौकी बुढ़िया सी कहाँ बुलाए लाई, कहाँ खोई? अरे हमारी मैया, ई कवनिया बनोरी मैया का? लिया मौसी, गोझिया खाए के देखा तो नीक बनी बा कि नहीं? ओहो, वाह मोटका, बहुत बढ़िया। अरे अम्मा, मामा खिसाई गई तू। अरे मामी के तबीयत सही भई कि नहीं अम्मा? मोटका, मामी के तबीयत के छोड़ा, पहिले ई बतावा ई कहाँ के मेहरारू है? तोहर मौसी बनाए के बैठा है यहाँ। अरे अम्मा, धीरे बोला, धीरे बोला। का धीरे बोली मोटका? इतना दिन से हम घरे हई, इतनी सेवा पाती तो हमार कब्बो नाई किहो। आई, माज के का जानी कहाँ से मौसी बना के ले आए के हई, बढ़िया रसगुल्ला, गोझिया, वाह, बढ़िया सेवा पाती करती है मोटका। अरे अम्मा, चुप रहा, तुम सब बतिया बतावत है तू है। अरे चुप रहो बप्पा, समझाते ना अम्मा का तू। अरे अम्मा, चुप रहा, चुप रहा, बतावत है सब का माजरा बाई। कवन माजरा बा रे? कवन माजरा? हैं? ए अम्मा, चुप रहा, चुप रहा। ये सुखवा का मौसी हुए, इनके बहुत धन दौलत बा, इनके आगे पीछे केहू बाई ना, लड़का बच्चा कौन आया है। यही मारा हम अपने घर आवा है, इनके सेवा पाती करब, 2-4 महीना ज्यादा ज्यादा जीहैं, ओकरे बाद कुल जायदाद हड़प लिया जाए, अपने सबके ना होई जाए, जाने अम्मा। ओकरी बाद तो अपने कुल घरे बन जावा जाए लखपति करोड़पति। अरे फोरा रे बनवरिया, तै तो बड़ा दिमाग बढ़िया लगाए है रे। अरे दीदी नमस्ते, हम है बनवारी के माई। हमका अपन छोट बहिन माना जाना दीदी। आज से हम तोका अपन बड़की दीदी मानब। तोहार सेवा पाती हम बढ़िया से करब, कौनो दिक्कत होए तो हमसे कह दिहो जानी। हाँ, सब फरमाइश तोहार पूरी होए। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक है बा। हाँ, सेट तो होइगा भाई बाबला। तो सोचन भाई आज हमार अम्मा कुल मेहनतिया डांड कर दहिया, कुल भंडा फोड़ होई जाए। लेकिन भाई, हमार अम्मा तो और आगे निकरी हमसे दुई कदम। कितना बढ़िया से पलझावती है बुढ़िया का। अब तो और काम आसान होई जाए। हाँ, और मौसी ठीक यहाँ? अरे सुखे बेटा, अरे हम तो ठीक है ही हो। ये देख बे सुखवा, गोझिया, रसगुल्ला, तो बढ़िया बढ़िया आइटम लाए हैं ओ बनवारी। अरे हाँ, तो हो छेदी काका, ई तो ताजा ही गोझियावा बा हो, और रसगुल्ला बढ़िया मस्त देखात बा। अरे का रे, हैया काटे सुखवा ताकत है तनहन टुकुर टुकुर। ई गोझिया रसगुल्ला सब हमार दीदी खइहैं, तोहरे सब हमार टोना न लगाओ, जाने से बहुत मारब। अरे बूढ़ा, हमरे सब टोना थोड़ा लगावत है, तू जैसे बात करती है। हाँ काकी, अरे ये हमार मौसी हुआ है, अब इनके खाना में हम टोना थोड़ा लगाउब। अरे छोड़ा बहिनी, ई इनके सब आपस के मनई हुए, घर इनका मनई हुए, टोना थोड़ा लगाई है। हाँ हो बूढ़ा, बतिया सही कहियो, घरहिन के मनई हुई। हमरे सब तो, हम तो कहत थे थोड़ी कहे गोझियवा एकाध दुई ठी खवाई देतू हमरे सबका। मौसी, रसगुल्ला एकाध ठी हमरे सबका दे दिया खाए का। अरे खाते ना का, ये हम शर्माए वाली बात बा, पूछत पाछत का हुआ? घरहिन के मनई हुआ लिया, 5 किलो रसगुल्ला मंगाए है, गोझिया बा बढ़िया बनाए बा दुल्हनिया, ये खाई जा जितना खाए के मन का है पेट भर के। अरे चुलबुलवा के बप्पा देखे नहीं तेनहन हावा है या काटे, कुल गोझिया फाझिया जितना बनाए है सफा चट कई दई है। अरे एनहन सारे निजहावे का जानी कहाँ सूंघत सूंघत पहुँच जात, कैसे एनहन सारेन का जनाई जात कि हमरे घरे का आए बा का नाई। हाँ तो सुखे बेटा शुरू कर बे, ले गोझिवा खा पहिले और रसगुल्ला खा, दुइनो साथे में खा, मजा आई जाए।